सड़वइनिया बहुत याद आवत है, बियाह होइके चला गए। सड़वाइन, ए सड़वाइन। साला तोहे तो और परेशान कर दे। अरे भगवान, खूब लबला मार रहू ना, सारे छोड़ो ना आयन। का करे छोड़े हैं, उधर विदाई भे बहनी, तू तब भरे पहुँच गया ले बरे। कम थोड़ी ना है तू, पानी बूनी चला आया। 4 दिन से बैठा है, का कहत रहू? 4 दिन से बैठा, का करे, कमाए ना जा सकते? अरे तो नेवता करे आए 4 दिन, का कहते नेवता होता है? विदाई होइके चला अपने घरे, का कहते हुआँ भौजी बिगड़ी, यहाँ काम इतना बाटे, का कह के ससुरारी में जाके बैठा, ई तो सड़ुआइन के बियाह रहा, बहुत खास। पानी बूनी में चला आया है, लेबर संतोष ना भा, हाँ। सारे दौड़त आ रहन, का कहते बियाह पड़ा रहा, का कहते, ई ना बीत गया, छोड़ दे, छोड़ नहीं पाए। दे, तू करे लगबे तो छोड़ दे, का करे छोड़ी ही? उनका चाहिए ना, का कहते, जैसे आ रहन लिया जाए, इसे छोड़ दे होते ना, अब पैदरे चलत आई। तो रही तो छोड़बे करते। उधर विदाई भई ना, चला, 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 तैयार होइ गया। आए घरे दुआरे काम देखे का, वहीं से काम चले। अब तोहका के फिट्टी के कह रहा है, तू चला गया होते ना। हाँ, तो सड़ुआइन के बियाह रहा। सड़ुआइन के बियाह रहा, तो तोहका सड़ुआइन लाइक तोहारू करता ही ना, तोहरे साथे होत रहा जना। अब बीत गया, वही बिना तो बस बीत गया, बस विदाई होइ गई, तब हुआँ रुकी है, कहते चला, चला, तो सुनती ना है। तो हमार नैहर है, हम तो रुकबे करब ना। हाँ, नैहर है। नैहरे ना काम आए, देख के चलू ना, गिर पड़बू, पानी बरसता है। ए भगवानो का कहत हैं, अरे रुक जाता हो तनी, का कहत हैं भगवान, हाँ। तू मार बरसाए पड़ा हा। तू सबका सुनत है ना, वैसे तोहार सुने पड़ा है, बोले। आ खाए पिए जा, शरीर सुखाए जात, आंधी लागे तो उड़ जाबू। तू अपन बचाए रहा। है, हम तो देखत ही इतना मोट से पहले सोच चला जात हा। तोहरे साथे हमका चले में शरम लागत है। अरे हाँ हो, तो हमरे साथे चले में शरम लागत। जा हो, केहू साथे देखा, देखा, वो हंसत बा। का हंसत, हाँ? हंसत तो है ही यहाँ। मेहरारू कितनी खिटिया है, वो कैसे यहाँ? अरे दमा खाए पिए का खाते हैं, भौजी, अरे अम्मा, अरे खूब खियात पियात रहे, तो का तो रहे ना, तो सुखंडी लकड़ी होई के आंधी खूब तेज चले तो ऐसे ऐसे तोका पकड़े के पड़त है। हाँ, तो तोका जहाँ है ऐसे ठेल दे तब वो गिर पड़ा। अरे देखा मजबूत है। मजबूत है। देखो खूब तेज हवा चले लागे, का धैले ना कहूँ उड़ा उड़ा ले धैले मुड़वा पे। एक तो बरसत ना है, बहकावा है का? हवा अरे पगली हो ना, खूब तेज चलते, हम सोचे कहूँ उड़े ना जाबे, इन दू ईंटा डाल के ले धैले, ले पकड़। अरे एक पानी आवत है, जल्दी भाग गया देवाली के लगे हियाँ। ये तो गजब मनई है, जौने जगह खड़ा होई है। ये मुंडही नीम केतना रोके? अरे आव, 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 पानी बरसत है हियाँ। ये खड़ा करा होत है, ऐसी अच्छा चलत ना रहा। रुक जा, पनिया बरस बंद हो जाए तब चली, ये भीगत यहाँ। हाँ, ऐसी तो और भीग जाए मनई। चल अच्छा, धीरे धीरे चलते ही। चला फिर। ए, तोहका का भा, का काटो, का कीड़ा उड़ा काट लिस का? नहीं हो, सड़ुआइनी के बहुत याद आवत है। अब हमका पानी के पियाए? पहुँचत रहे सड़ुआइनी, हमका तुरंते पानी लेके आवत रही। गया उनु सड़ुआइनी, ए, सरहज यह है, सास वह जाए दे ही भौजी यहाँ। हाँ, सरहज घुसर जातिन घर में, करबे ना करतिन, सड़ुआइन चली गई। तो जाबे जिन करे। चला घरे, नहीं भाई और जोर बरसे लागे, भीज जब हमार साड़ी भीज जाए नया नया। ले, इहो तो, इहो रख लेबे ना भीज। खड़ा होगा, धरा अपन। धइले, धइले, चार ठे धराइन दे। चला, एक ही गाड़ी ना ले आ पाया, हाँ? अरे, हम तो कहे ससुरा जाए, सारे पहुँचइहे, को पहुँचौबे ना मैं, चल देख के चले, नहीं कहूँ गिरबे गोड़वा तो टूटे। टूटे। चल पहुँचा, देखा भौजी, भौजी ना दिखात है। माटी है, जा भौजी वहीं होई तोहरे ओ बरी में। जा। चलते ही कुछ खाए पिए के मिले, सारे सवेरवा कुछ खाए पिए के ना देहन। तोहका चार चूल्हे का आग दे दे, कुछ बवाल जिन मचा, तू बहुत बोलत है। हम लड़त है, तू लड़ती है का? पूरा रास्ता बर, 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 बर करत चली आवती है। का बर, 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 बर करत चली आवत है? चला, बुला अपने भौजी के। हाँ, हाँ। अरे भौजी का करिए तो? राम के कोप देखा हो, ना फोन करी, ना करी। हम तो सोचित गा है ससुरारी चला, फोन ना करब इनके लगे, ना करी तो इनके जौन बाटे पीढ़ा हुआँ से फटबई ना करते। और का जनी कैसे हम दैहरा के नाते हैं, इनका रोकियो रहा थे न्यों ना है। अरे बताओ, अपने घरे दुआरे आवा, देसो को धान लग होई, इनका ई चिंता ना बा, अकेले भौजी फटफटात होई, कैसे धान लागे, पातर पातर चाउर खाए मियाँ बीबी दुन्नो के चाही। अब अकेले धान के खेते में जाई, गोरू गोरुआरी करी, हियाँ बनाई खियाई जौन बा। एक ठे बुढ़िया अलग से परेशान किहे है, हद होई के बात है, इसका तब ना होत है। आज आवत, आज हम दुआरे से अगर खदेरे में तो का कही जौन बात है। बतावा, सबेरे से कहे हम भौजी आवत है, आवत है, का हो जून दे तो से एक ना है। इतना अकेल मेहरारू मरे जौन बाटे। मरे गा हाँ, 5 दिन से टिकान मारे हैं, का जनी सढ़ुआइन के बारात करता है कि लड़किया उड़किया कइके भी जौन बाटे। नरक होइ गई बा। कुल काम हमरे माथे छोड़ छोड़ चला जात गा। अरे कहो तू चला, क्या जौन बा उनका रुकी रहा जाते, वो अपन करती धरती। ये बतावा, गाय गोरू पीछे हम परेशान है जौन बा, हैं? ले आए ससुराल से गायू बांध दे। भौजी मारे अटक के, पीबो न करबू तू ना, ले पी ले। नाही काहे पीबू, हमका परेशान करत जाबे तू सबकी, पीबे। अरे मोरे राम, हाँ यार, तिनका हम बताई काहे से, या तो गाय आपन ले जाके धई दे, और या तो फिर जौन बा कुछ और कर। हद हो गई बा एकदम से। इतना बदरी घेरे बा, आ जात रहन तो धनवा लगवाए लेत। का नहीं कहा हमारा तो। आ गए ना। भौजी पा लागी। अरे भैया खुश रहा। का हो? खराब। तोहार जून मेर ना आए होता जौन बा, 5-5 दिन से तू टिका आ जौन बा, गाय गोरू कुल हमाइन करता ही जौन बा, हमरे माथे कुल बांध छान के गा है। ये नहीं पूछा, हम तो जबरदस्ती आज चले हैं। तो इनका रुकी रहा गए होते ना, तू कितना बिना रुका रहे? इनका कहत रहे तकरे बारे नहीं। चला, चला, चला। हम कहना लिया जा बिगड़बू। आए तो कहा रे ससुररिया हो जा, कोई टिकान मार दे, 5-5, 6-6 दिन कुछ हो तो तोरे शर्म लिहाज ना लागत हुई जौन बाटे। ज्यादा रोवत रहे रास्ता में। रोवत रहे तू? हाँ, अम्मा, सढ़ुआइन चली गई। अब हमका पानी के दे ससुरारी। तो का करे मरे जाएगा तू ससुरारी में, जिन जाए, सढ़ुआइन चली गई, चली गई, छोड़ा चक्कर जौन बाटे। चला गाय भैंसी को करा और अपन जौन बा हमरे माथे तू जानवर बांध बांध तू चला गया दुनो पति पत्नी, ऐसे न होत का तब। अच्छा का दीदी, तू ना खा तो दही माठा दूध? अरे मोर बहिनी है, सुने बिना कनवा पिरात रहन का हमार? का कनवा पिरात रहा? रच के कह दे हो तू, ना जाइन सीधे हो तू, इनका हम तो कह रहे थे, का जाए, का जाए? का हो, 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 5-5, 6-6 दिन माने रखा था। हम मनई मतलब धाने खेत अलग तैयार करा दे, तोहार तू गाया बा, पातर पातर चाउर बहुत खा तू हेरा तू, अब भात ही खा तू। हाँ, सब भरन पेटे में ना जाते, तो तोहार परमान ना हो, जौन बा जल्दी निपटा के हम आई धान धून लगवाई जौन बाटे। तो नैहरे जात तू 1 महीना लगा दे तू तब ना। नाही, तू तो हमारा ये माई है, तू हमका देखो नैहरे जात की जौन बाटे। राखी जाब अब की हम खुदे, हम आऊ 1 महीना टीका अब ना मानब। जब हम तू जाबे राखी। हाँ, राखी पे गुड़िया तो जाबे ना, तारीख तो गुड़िया बा, फिर ओकरे बाद आओ, बस काट के रखा बा चरी, ओका जाए के बाल ओल के अपन खियाए पियाए दे जौन बाटे। रोज रोज हमरे बस का नाय बाटे ना, हम रोकत रही भी ना कि जिन गाय ओय लेके आवा ससुराल से, तब तक कहे ना भौजी हम कुल कई लेवे, तू परेशान जिन हुआ, बस लेके आवे दे। गइया लगाई ना लगी हो, चली लगाई, ओकर कोई बात नहीं। हाँ, 13 बजे तू गाय लगाउबे, लगाए वाली। लेकिन ये हमरे भरोसे ही काम तो ठीक ना बताए दे। अगर रखे कोई गाय गोरू, तो अपने दम पे रखा। जाने? इतना हम ना कह पाओ। यही बिना तो हम कहे के कर लिया कि आई ना, नहीं और ना आवत दे 2-4 दिन। और कैसे पैदल है आवत है, काहे के जौन में पैदल चला आवत जाता है? ये भैया पूछा। कहे तू रुकबू तो का पहुंचा दे, काहे रुके नहीं? इन्हीं चक्कर में हम पैदल आए, गाड़ी मोटर लेके ना जा सकते। अरे भौजी, सारे बहुत बदमाश हैं, सुनते नहीं रहन, कहा था चला छोड़ दे, छोड़ दे, को छोड़े ना यार। राजा बहन जी का तो आजू कहा था तू चला, चला। हाँ, तो का कर तू हो, तू पतरी उठाऊ तू, चली आऊ तू जो कहत रहन तो अब बियाह शादी हो गए, हाँ? अपने घरे, अपने घरे चले, काम मान देखे तबे तो रोवत है। रोवत हाँ, चला, चला, अपने सड़ुआइन के माया में एकदम एक आखर रोइन देन, तो तोका का लगी रे, तोका नैहर करे के चाही यहाँ अवस्था में। और का? हाँ, नैहर करे। रास्ता बे हमका गरिया होती है। और काहे गरिया होत रहे मेरे देवरे के? ओइसे का? ज्यादा तोका ज्यादा गरिया है, हमका कम। का रे, हमका का कहत रहे थे? तू झूठा, कसम से दीदी, तोका ना गरिया आए थे। ये नहीं का गरिया आवत रहे। अरे, चला जोर पे खा पिया और चला धाने खेते में, बहुत मजा मार के आया है। हे हो तो जमुआ आयो मुआई लेती है। लगवाई है, वही है ना, काप की धानी। अब जागी है 3-4 रात ना, बहिनी बियाह रहा गा गा के। हाँ, डीजे उजे लगा हो, भांगड़ा नहीं केहे होई है। आए काम धाम बा करबे बे का। आजकल नचनिया लोग ना करता है ना, तो घर ही के सब नाचे लागत हिया। जमानो तो बदल गए बा, तू नाचे रहे का? हमका नचे ना आवत, हमका नाचे। आ सुने ता वीडियो वीडियो आ रहन की यार नाचता देखाएन ता राकेश हमका। ना आए भौजी, दूसर के रहा, हमरे गाँव नाच ना आ गया। तहार आदत बहुत खराब है, ये बेइज्जती जी करावा, जो मत ससुराल में जाके नाचत हा, सड़ुआइन बियाह अब जाई, मार दे। ओका गइया के चारा और दे दे, का कहते हैं? गइया चारा पहले बाद में, पहले बैठा, धाने खेत उकई ना पलेवा। चला नहीं रे, वैसे रोते रही, का खाते हैं? हम जाई अपन दवाई का बात हुई रे, सनकी मटकी में फूक का कइले था? जागी आ जा सोवा। हाँ? आ सुना, खाना वाना ना बनाए, दाल भात रोटी सब्जी जा बनाई डाला, और मजदूर जौन लगाए ही खेते में ना, वो सब मोटकी हकपोइया खइहैं, ओका चूल्हा पे सेंक लू, गैसी पे ना बनी। एके अम्मा पेट पिरात रहा रस्तो में, भाभी, तो रस्तो में बहुत एके पेट पिरात रहा। एक जगह का दवाई देवाई अरे, हम तोहसे पूछत ही, अबे हम उनका कहत ही, तब से तू लगे ढाँके, रास्ता देख कहती तो का गरियावत है, कहती मारो जाता है नहीं बिने जौन बाटे। समझू ने? चूल्हा पे मोटकी रोटी सेंकू, काहे बिना को सब कहत ही पत्तर पत्तर देबू तो ना काम दे। वो सब मोटकिन रोटी खात ही। आ चला, जल्दी बनाई चुनाई ले, लेके रोटी चला और धान लगावा, लगवावे के पड़ी। ऐसे ना काम चली जाए। चलो भैया, जाई दाई, तो चरवा रो दे दी तनी। जा चरवा, चरीवा बाल डावा जो। हाँ, ठीक। बहुत आराम करके आए हैं। आए खेस तो कौन सा चढ़ के बैठ गया उनके जाते हैं। का करे, थकाई लागा है, इतना दूर पैदल आवत है, रोड पे आए लाग। भाई से का आखर ना कह पाओ, हियाँ तो मरतू छछंद कह के धई दे तू कि नहीं हम चार चक्का से जाबे, नहीं हम मोटरसाइकिल से जाबे। काहे ना कह दी? अरे, तू बड़ी चतुर चातुरी है, जा भागा हियाँ से पहले, जा बनवा। आई गए हैं हमका बतावे, ले आवा चाय बनाई के कुछ। ना, ना, जा। तब तक सुनाई लागल, हम तो सुनाई भारे हो गए। सावन में सड़ुआइन हमके घरे बोलइबू ना। सड़ुआइन बहुत मयात रहे भैया, लेकिन आस ना गिरत है। का करी, तो इनके गोबर लगा ली का ही? नाही, जाए तो। सोचत है एक दिन चले जाई, मिली आई बियाहवा जब से भवा। सो का लेके जाबे करे खिया? कटहर ले जाबे, सबसे बढ़िया रहे। सब तो ले जात हैं मिठाई टाइम, कटहर लेके जाब। अरे बाप रे, सड़ुआइन के नाम ले भैया गिरा जाता है। सड़ुआइन के बहुत याद आवत है, बियाह होइके चला गया। सड़ुआइन, ए सड़ुआइन। ये देखत ना है ना, कहीं सड़ुआइनी भी ना रोवत है।